हमार भइल झगड़ा ए मोरी अम्मा, हमार भइल झगड़ा ए मोरी अम्मा। ससुरा नसेड़ी है सैया भंगेड़ी, ससुरा नसेड़ी है सैया भंगेड़ी। करे रोज झगड़ा ए मोरी अम्मा, करे रोज झगड़ा ए मोरी अम्मा। हमार भइल झगड़ा ए मोरी अम्मा, हमार भइल झगड़ा ए मोरी अम्मा। बताओ, रतिया के एतना भतवा बच गे, अब एका काव करी दादा? पता नाहीं दीदी कैसे नाप के दिया थिन चौरा, रोजे भतवा बचि जात है। खाली भतवे नाहीं बचते, रोटियो बचि जात है। आटा साने बैठी थन, पता नाहीं कैसे आटवा गील होइ जात है, ओका सूखा करे के लिए और आटा ली थन, तो यही से रोटियो बढ़ि जात है। अब्बे अम्मा देख लिहैं ना, तो हमार एको गति न छोड़िहैं, लगइहैं कचाहिन मचावे हमरे जीव का। एक काम करी थन, जब तक अम्मा नाहीं आवत हैं, अम्मा के आवे से पहिलवे भतवा लइ जाए के ना होदिया मा छोड़ दी थन, और सानी धई के वही मा सौन दियब, भैंसिया खाई लेई, पते नाहीं चली। देखत हई, देखत हई, कुल देखत हई और सुनबो करी थन। जा भतवा लइ जाए के भैंसिया के अगवा होदिया मा छोड़ आओ। का हमार मुँहा ताकत हई खड़ी होई के? जौन करत हई ना, बहुत बढ़िया करत हई। कोनो तोहार कमाई मा लाग बा? हम नाहीं जानत रहन भगवान कि हमरे घर मा अइसन अइसन पतुआ आई हैं। हमें तो बर्बाद करे पर इन्हने लाग हईन दादा। का रे, एतना एतना भतवा तू होदिया मा छोड़े जात हऊ? ई चौरा का तोहरे नैहरवा से आए रहा? तोहार बाप दई गए रहिन कि तोहार माई पठए रहिन? अम्मा, भतवा तनी सा बच गए रहा। कैसे बच जाई भतवा? और ई तनी सा भतवा है, एमा 10 मनई खाए लीहैं। एतना दिन तुहे आए होई गे, के केतना खात है, के केतना नाहीं खाते, तुहे अंदाज नाहीं रहते, केतना चाउर छोड़े का चाही। अम्मा, हम नाहीं छोड़े रहन। चाहे जे छोड़े हुए, बहुत पढ़ी लिखी तो बनत हयू, तुहे तो पहिले अंदाज होए के चाही कि केतना चौरा छोड़े के चाही। तनी सा भतवा बचिउ गए, तो एमा का होई गे, कौन आफत आई गे? तनी सा तुहे ई भतवा लागत बा, इहे एतना भतवा अगर नाहीं खाए का पइबू ना, तो नैहरवा फोन कई देबू कि हमार सास तो हमें खोतन पियोतन नाहीं है। एतना भात तुहे कम लागत बा, और हमरे चोरी छुपे एतना एतना खाना बहाए जात बा। कहाँ बहावे जात हई अम्मा? हम तो जात हन भैंसिया के अगवा दिए। अगर घूरे में भतवा बहावे जाइत ना, तो कहती घूरे में भतवा बहाए दिहिस। हम बहाइब काहे? हम जात हई भैंसिया के अगवा छोड़ दियब। रख भतवा, रख नीचे, कहूँ नाहीं लइके जाए का बाय। अब इहे कुल रहि गे, भैंसिया गइया का घास भूसा ना खवाए के दाल भात रोटी तरकारी खवइबू? अम्मा, ई भतवा तू खइबू? अगर खा तो कहा तो रख देइत हन। एतना हमसे बतरगर करो ना, ई भतवा भूज के ले जाए के सब केहू खात जाओ, आज घर में खाना वाना नाहीं बनी। लेकिन अम्मा, रोटिया तो हम तोहरे लिए बनाए दिहे हई। अरे, हमरे लिए रोटिया बनाए के बहुत अच्छा किहू, रोटिया तो हम खाबे करब, हम थोड़े ना मना किहन है कि हमरे लिए खाना नाहीं बनी। तब केकरे लिए खनवा नाहीं बनी अम्मा? तोहरे लोग के लिए खनवा नाहीं बनी। जौन भतवा बचा बा, यह खइबू, चाहे भूज के खाओ, चाहे पानी मिलाई के खाओ, लेकिन खात जाबू यह, घर में अलग से खाना वाना नाहीं बनी। अब यह बासी भतवा खाई? हाँ, यह बासी भतवा खइबू। जब बासी भतवा खाए का पड़ी ना, तब्बे तोहरे लोग के आदत छूटे। रोज ओतना ओतना खाना होदिया मा छोड़े रहत हयू, तू का जानत हयू? वही मा सोन देबू तो का हम नाहीं जान पाए कि का बा एमा? ज्यादा हमें उबियाए देबू ना, तो पठे दियब तुहे तोहरे नैहरे, वहीं अपने माई बाप के कमाई बर्बाद किहू। हियाँ दिन रात सोच सोच के हम पगलान रही थन कि हमरे बिटिया के बियाहवा कैसे होई, कर्जा मा तो अभइया से डूबी हई, और तोहरे लोग हियाँ हमें बर्बाद करे पे लाग हयू। यही एतना भतवा बचे से तू बर्बाद होई जाबू, यही मा तोहरे बिटिया के बियाह शादी कुल होई जाई। तुहका हमें हिसाब दिए का पड़ी, तू हमार सास हयू का? रुको, आजे फोनवा कइके तोहरे बाबू का बुलवावत हन और कुल बतिया बताइब, जेतना तू अन्ना बर्बाद करत हयू ना। यहे एतना भतवा बच गए तो तू हमरे नैहरवा से हमरे बाबू का बुलइबू? काहे नाहीं बुलाइब? अगर बिटिया गलती करे तो केसे कहे जाई? माइन बाप से ना तोहरे कहे जाब। जब तक तोहर बाबू आए ना जइहें, तब तक ई भतवा का हाथ ना लगायू और उन्हीं के सामने बैठ के भतवा खायू। हमहिन पागल हन, रतियो रात भतवा बहाए दिहे होई तो बूढ़ा देखइहू ना पौतिन। अब बताओ, सुबेर भे बूढ़ा देख लिहिन, अब हमरे बाप का बुलावे लागिन। का रे झिनकी, काहे अम्मा सुबेरे सुबेरे चिल्लात हईन? कुछ गलतियाँ किहे हुइहैं ललका दीदी, नाहीं तो अम्मा अन्ना से चिल्लाए वाली नाहीं हईन। ये तो और हईन, जब देखो तब अम्मा का उलकारे रहत हईन। गलती वे अपना करत हईन और उनके जाती हमहू सबका चार बतिया सुनहिन का मिलत है। दीदी, ए बड़की दीदी। काव रे ललकी, अब आज अइसन काव कइ दिहू है कि सुबेरे से अम्मा बड़बड़ात हईन? काव बताई दीदी, कलिया रतिया तू कहे रही कि कुल चौरा डाल दिहू, तो हम कुल चौरा के भतवा बनाए दिहन। अब भतवा बच गए, उहे देख के अम्मा चिल्लात हईन। केतना उल्टा सीधा सुनाइन है, तू जानत हयू? अरे, हमरे ऊपर काहे इल्जाम लगावत हयू ललकी? तुहिन न कहियो है कि दीदी कुल चौरा छोड़ देई, तो हमहू हंसी हंसी में कहि दिहन कि कुल चौरा छोड़ दे। बड़की दीदी एकदम सही कहत हईन। अगर हंसी हंसी में दीदी तुहसे कहि दिहे कि जाए के गड़हिया में गिर जा, तो तू सहिया में जाए के गड़हिया में गिर जाबू ललका दीदी? तोहर आपन बुद्धि नाही बा कि का हम जाए के सहिया में गड़हिया में गिर जाई? तू हमें ना सिखावा झिनका, हमें बड़की दीदी से बात करे दियो। बताओ दीदी, अम्मा कहत हन बासी भतवा चाहे भूज के खाओ चाहे पानी से खाओ, लेकिन खाए का पड़े तुहे बासी भतवा। तो अम्मा गलत का कहत हईन अम्मा, सहिए तो कहत हईन, जाए के बासी भतवा खाओ। ज्यादा खुश होए के जरूरत नाही बा दीदी, खाली हमहिन का नाही खाए का कहिन है अम्मा, तुहू लोग का वह बासी भतवा खाए का कहे हईन। काहे हमरे लोग खावा जाए? का चौरा ओतना कुले हमरे लोग छोड़े रहेन? नाही नाही, हमरे लोग बासी खाना नाही खावा जाए, जे चौरा ढेर के छोड़े रहा उ खाई। एकरे माने ललका दीदी के पेटवा नाही भरते, यही नाते ढेर के चौरा छोड़ दिहे रहिन, तो वही खाए। नाही, आज अम्मा खनवे नाही बनवइहैं, सबका वह बसिया भतवा खाए का पड़ी। देखो दीदी, तू आपन पीछा छोड़ाए के नाही भाग सकती हो, काहे तुहिन कहे रही कुल चौरा छोड़े का, तब जाए के हम कुल चौरा छोड़ेन है। अब जब भतवा बच गए बाय तो सब केहू खात जाओ, काहे हम अकेलवे खाई? तो का चौरा हम तुहे नाप के दिहे रहेन? तू अपने नाप के लइके आए रहिउ। हमसे कहिउ रहा दीदी कुल चौरा छोड़ देई, तो हमहू हंसी हंसी में कहि दिएन कि हाँ जाए के कुल चौरा छोड़ दे। हमें का पता रहा कि तू सहिए में कुल चौरा छोड़ देबू। चौरा निकारे से पहिले तुहका दीदी से पूछे का नाही चाहत रहा कि दीदी केतना चाउर निकाली? अपने से चौरा निकार उकार के लइके आए के तब कहत ही दीदी कुल चौरा छोड़ देई, तो दीदियो कहि दिहिन कि हाँ जाए के कुल छोड़ दियो। और हाँ, जौन बासी भतवा बचा बाय ना ललका दीदी, ओका तू अकेलेन खाओ, काहे हमरे लोग खाए जाई? कुल गलतिया यही में बाय, बिना पूछे कुल कमवा करी, और चार ठो बतिया तो अपना सुनबे करी, और अपने सथवा सथवा हमू लोग का सुनवावत है। देखत है आजकल एकर दिमकवा कहाँ चरे चला गए बाय पता नहीं, खाना पीना में तो एकर मने नहीं लागत बाय। जाए दियो दीदी, जे ढेर के चौरा छोड़े बाय, वह बासी कुसी खनवा खाई, हमरे लोग काहे खाए जाई? जरूरत पड़े तो ओतनी जून तक हमरे लोग खनवा नहीं खावा जाए, कुछ मंगवाए के खाए लिया जाए बहरे से। ललका भौजी, ए ललका भौजी, जल्दी आओ। अब तुहे का होई गे बहिनी, तू काहे बुलावत हयू? तुहे हम नाही बुलावत हई, माई तुहे बुलावत हईन। का करे का बुलावत हईन? जल्दी चलो, तोहर बाबू आवत हईन, यही से माई तुहका बुलावे का कहिन है। का हो, हमार बाबू आवत हैं? काहे बहिनी, तोहार माई अइसन काहे करत हईन? तनी सा भतवा का बच गए, तोहार माई हमरे बाबू का बुलवाए लिहिन। एतना हमसे बहस न करके चलो जल्दी, माई तुहे बुलावत हईन। ई कोनो एक दिन के तो बात नाही है, रोज रोज के हाल है। चौरा कोनो तोहरे नैहरवा से नाही होते, जौन एतना एतना बर्बाद करत हयू। तू हमार सास हयू, नंद हयू, नंद बन के रहा, सास बने के कोशिश ना किहू। आए के तो अइसन कहत हईन जैसे लागत बा तुहिन हमार सास हयू। काहे नाही कहब, अपने नैहरो में तो कहियो एतना चाउर आटा दाल अखियो से देखे ना होइबू। अब जब हियाँ पावत हयू तो आधा खात हयू, आधा बहावत हयू। कोनो तोहरे कमाई के पैसवा से एतना चाउर दली आवत बा? हमार भाई बाप कमात है ना, तो लाई के ढेर ढेर रखत हईन। एतना अनाज पानी घरा में देखत हयू ना, तो तोहर अखिया अंधरा जात बा। समझन में नाही आवत बा केतना बनाई, केतना ना बनाई। यही से आधा बनावत हयू, आधा बहावत हयू। अब चलो जल्दी, का सोचत हयू? हम नाही जाब, अबे हमार बाबू हमरेन कुल गलतियाँ निकारे लगिहैं। तो काहे वैसे कमवे करत हयू, जौन तुहे चार ठो बात सुने के पड़त है? वैसे कमवे न करो, जौने तुहे चार ठो बात न सुने के पड़े। कौन अइसन खराब कमवा कइ दिहन है हम? ई देखो हाल, एक तो गलतियो करत है, ऊपर से ऐंठ के बोलतो हयू। खाली बड़ी बड़ी बतिया करे जानत हयू, काम में तो मने नहीं लगते। काहे तू एतना चिल्लाए चिल्लाए बोलत हयू बहिनी? काहे न बोली? तू चलत हयू कि नाही, पहिले ई बताओ। नाही, हम नाही जाब। हम जानत हई कि हमार कोनो गलतियो नाही रहे ना, तब्बो हमार बाबू तोहरे सबका नाही बोलिहैं, हमहिन का डटिहैं। माई, ए माई, देख ललका भौजी नाही आवत हईन। अरे बहिनी, तू बात बात पे काहे अम्मा का बुलावत हयू? के नाही आवत बा बिटिया? यह ललकी भौजी, तू हमें बुलावे का कही तो कहत हईन हम जाबे नाही करब। काहे नाही जाबू रे ललकी? तू जौन करत हयू अम्मा, का ठीक करत हयू? एकदम ठीक करत हई। बिना तोहरे बापे से ओरहन दिए ना, तू सुधरे वाली हइये नाही हयू। तू एकदम ओछरे बाटियो का अम्मा, ओहे तनी सा भतवा का लइके हमरे नैहरे से हमरे बापे का बुलाए लिहू। खाली तोहरे बापे का नाही बुलाए हैं, तोहरे चाचा का, तोहरे भाई का, सब केहू आवत है। जौन बात होई सबके सामने होई। कहो अम्मा, का तू अपने टइमिया में अनाज पानी नाही बर्बाद किहे होइबू? का तोहरो सास तोहरे नैहरा से तोहरे भाई का, तोहरे चाचा का, तोहरे बाप का बुलवाए लिहे होइहैं? हमार सास तो हईन नाही, वे तो पहिले मुँह बाय के चली गईन। देखो फोटुआ में मुँह बाए हईन, जियत होतिन ना तो अबे तोहर कनवा पकड़ के पुछवाए देइत। के आवत हईन अम्मा? ललकी के बाप, चाचा, भाई आवत हैं, हम बुलवाए हैं। उहे जौन भतवा बर्बाद किहे रही, वही मारे बुलावत हयू ना। एकदम ठीक करत हयू अम्मा, जौन करत हयू सही करत हयू, ऐसने होए का चाही। जब तक इनके भाई बाप का ओरहन नाही देबू ना, तब तक ये सुधरे वाली नाही हईन अम्मा। हम तो कहत हन खाली इनके बाप का, चाचा का, भाई का काहे बुलवावत हयू? मामा, फूफा, जीजा, साला सबका बुलवाए लियो। एतना खुश होए के जरूरत नाहीं बा। मना मा गुलगुला न पकाओ, खाली ललकी के बाप, चाचा, भाई का नाहीं बुलवावत हई, तोहरो और मोटकनो के नैहरवा से सबका बुलवावत हई। अब्बे वहू लोग अउते होइहैं। गजब के बात करत हऊ अम्मा, ललकी गलती किहे हईन, ओकरे नैहरवा से बुलौतिउ। हमरे लोग कौन गलती किहे हन कि हमरे लोग के नैहरवा से बुलावत हऊ? का गेहूं के साथे घुनो का पिसबू का? हाँ अम्मा, हमरे लोग कौन गलती किहे हन जौन हमरे लोग के नैहरवा से बुलवावत हऊ? जब चौरा छोड़े जात रही तब मना नहीं कइ सकत रहिउ? तुहिन लोग तो उलकारे रहिउ ना, मजा लियत रहिउ ना, तो गेहूं के साथे घुनो तो पिसाबे करी। तोहरे लोग के हंसी मजाक के चक्कर मा हमार घरा बिलात है ना, यही से तोहरो नैहरवा से बुलाए हैं, झिनकियो के नैहरवा से बुलाए हैं, ललकी के नैहरवा से तो अउते हैं। तैयार होइ जाओ सब केहू, आओ चलो रे बिटिया। ई कुल ए माई के चलते होत बाय। अपना तो चार ठू बतिया सुनबे करत हैं ललका दीदी, और इनके साथे साथे हमरो लोग का चार ठू बतिया सुने का पड़त है। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।